चली, एतना मन त मनिहार के है, तब जाइके बेटवा भा, हमरे भौजी लखतउ होइहें। ढुमुक ढुमुक ढोलिया बाजै गजब नीक लागै, गजब नीक लागै हो, हो ललना आई गइला। एक खोरिया हम गंगा के तेल लैली, जाई सबके लगाई, तब सब अइहें हमरे खियाँ सोहर गावे। और हम जौन सबके खियाँ जाई तो सब भुलाइ जइहें। अच्छा। जाई एक दाईं बोलाइ आई। ए छोटका, छोटका हो, मरे छोटका ना। हाँ दीदी। कहाँ रहू? रोत तो ना ना भैया? रोत ना है, ला पकड़ा, आज बरहिया एकदम जनाजन ना बरहिया आटे, केहू देखाते ना है अपने घरे। और देखो, घरे में लइके ना जाओ, घरे में जानते इतना अन्हियार बाटे, यहीं लइके बैठी रह जाते, तब सबका बोला के लेके आए, तो यहीं सब प्रोग्राम हो जाए। अकेले ही बैठी रही। का करबू? ले तू पकड़ा, हम नहीं बोला ले। हाँ, जाबू तो सॉरी मर से ना निकल, जा बोलाए लावे। जाती हम बोला के लेके आऊ सबका। जा। और देखो, ज्यादा खाले ऊंचे ना उतरो। अच्छा। सही कहत या, खाली ऊंचे ना जाई, बड़ा दिक्कत हो चले फिरे में। आज हमरे भैया के बरही आटे, अगले साल बर्थडे होए ना। हाँ, तो का अम्मी खिलावत रही हैं? आए अम्मी, अच्छा मोबाइल है। जाई पहिले देखी, बाटी ललुआ के माई की नाय। अच्छा। अगर आज हमरे खेन ना गई सोहर गाना, समझ ला इनसे रिश्ता खतम। हमसे रिसियाई के कहाँ जाला रजऊ, हमसे रिसिया के कहाँ जाला रजऊ, हमके मेलवा घुमा दा काला जाला रजऊ, हमके मेलवा घुमा दा काला जाला रजऊ। आज त पात लेके चलते ही बढ़िया से लपेटुआदार सहिना बनाऊ। का हो पुल्लू के मम्मी? का बहिनी? अबे का करत यहाँ? चलता ही सहिना बनावे। ले, ये सहिना बनावे जाती है, भुला गयो का आज हमरे खियाँ बरही है? नाही बहिनी, भुलान तो नाही ने आवे। का खाली चपन के टाइम यहाँ का? का बहिनी, कैसे एस कहती है? एस का कहती, तोरे सबके खियाँ हम आए के एकदम सबेरे 6 बजे से डटी रहत रहने, हमरे खियाँ अब तक केहू देखान ना, 11 बज गया। अरे तोहरी के ना, हमार इतना फुर्सत ना रहते, हमका घरउ काम करे के लड़िया ढकेले के बा, तोहरे ना एक ठी देवरानी ना कह सकत? ना करत, जनते आजकल के देवरान जेठान के कहे होत। हाँ, देव, चला हमरे घरे। हाँ, चला, पतोह धइ के आवत ही। पतोह धइ के ना, वहीं तुरंते ही चला। चला, अबे आवत ही। अबे ना आउबा, बहिन, हमरे साथे चला, जानू कि ना? जब कह देत काम कइ के आवत ही, त का चिल्लाती है? एक दाईं ये मार पार होइ जाए ना, तोर सबके खियाँ 6-6 बजे सोई बैठी रही, डटी रही, लड्डू बनवाई, बर्तन धोवाई, सब कराई, हमरे खियाँ आउबा तो तोर सबके दबावत है। अरे, त लड्डू ये लइके जात रहू भर भर, भुला गयो का? हाँ, बस वो खाली खाए के टाइम चली, वो खाए के तुरंते चली, वो बर्तनों लइके ऊपर सो चाहे। उहे बोलिए बा तोरे सबके, और कुछ नाहीं ना, आए बैठी रहे, देबो करी खाए पिए के टाइम, खाबो करे, का भुनभुनात है? भुनभुनाओ ना, हमें बताई देते, हमरे बहुत तेज गुस्सा लाग बाटे। गाँव के एको मेहरारू अबे तक देखाए ना परी हमरे खियाँ। तो हम का करी, का हमरे ऊपर सब गुस्सा हमरे ऊपर उतरबू का? हाँ, चला, तोरे खियाँ हम ज्यादा सबेरे आवत रहने। ज्यादा सबेरे, हम जानते ही कितना सबेरे आवत रहू, आके बैठी रहत रहू, गोड़ मिजवाओ, तेल गरमुआवा, लगवाओ, हे बहिनी, गोड़ा पिरात बरचे ना, तब कैसे गाय पाऊ, गाय न पाऊ। हमसे लड़ा ना, जल्दी, जितना जल्दी हो सके आवा, और लड़के बच्चा लेके ना आओ। ठीक है बहिनी, जा, सहूलियत से कहती जा, चली जा, अबे हम आवत ही। हाँ, जल्दी जल्दी आवा। हाँ, यहाँ जल्दी आवा ना, तो पता लागे मर न जाए एको जने। जब कहा तो मेरे घरे काम है, तो रंडियो मुँह उठा चली आई हैं। अगवा अगवा जाके सबके खियाँ करे, पछवा पछवा आवत ना, सबके दिक्कत होती है। अच्छा। अबे आज बहिनी तनी सबेरे ना आओ, हमरे बर्तन माजे के बा, हे करे के बा, हाउ करे के बा। अब वो खाली खाए के टाइम I है, खा के चली जाइए, हम लड़के बच्चा लेके आई हैं। एक मारा रोक दे, लड़के बच्चा ना लेके आओ, लड़के बच्चा आई हैं, नहीं लड्डू ले ले, फिर लड्डू मांगे नदी के आड़े। दलिद्दर कानी कहाँ के। चली, एतना मन त मनिहार के है, तब जाके बेटवा भा, हमरे भौजी लखतउ होइहें। और सबेरे से चलते यही, और अबे तक पहुँचे ना, भौजी हमार लखत नहीं। अब चलते ही खूब गाउब, नाचब, नेक चाल लेबै खूब। एतनी ऊपर हमार भैया घर बनवाए देहेन, ई हम चढ़ ना पावत ही, ररिये केतनी ऊपर बा ई घरा। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया। अरे बुआ, पा लागी। खुश रहा, खुश रहा। और भले हो? हाँ, भले ही। बड़की पतोहिया कहाँ गई? अरे यार, ये मुँह कइ बैठा, हमारी गोड़ो पिराए लागत है। हाँ। अरे गए हैं, वरी गौनम बोलावे गावे के ताई। अच्छा। हाँ। हाँ, हमरा थकाई लाग गई। हम तो कही हमहिन के देर होत है, लेकिन अब कि सबका बोलवाहिन गए हैं। हाँ, अब सबका बोलावे। और फुफ्फा उफ्फा सब भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं। लड़कियों काहे ना लइके आऊ? का करी, 10-12 ठियन के का छोड़ के आई, के का लइके आई। एकदम मेहनत नहीं तो का लइके आवे के रहे हैं। अच्छा, जे तू वहीं तार फूफा खेलइहें। हाँ, ये सही कहा दिया है। अब हम चली जाबै, आ यही पतोहिए कुछ नेक चार खूब मिले, आपन लइका लेस घसकब झोला में भर के लइके। अरे तो झोला लइका ही देखी त। अरे पतोहिया में मिठाई उठाई बा, कपड़ा उपड़ा बा। अरे देखी मोर लड़की ताई का लइका है। ई का लइका है बुआ, एक ठी कपड़ा लइका है, कम से कम तीन चार ठी लावे के रहत का। अरे दुलहिन, 2 किलो मिठाई बा, एक ठे कपड़ा बा, एक ठे करधन, एक ठे चोला। उहे लड्डू लाए हो 2 किलो, 200 में ले हो तो 2 किलो पाइ गए हो, अगर 400 मिला 2 किलो। अरे अब देखी थे दुलहिन केतना खर्चा करत हूँ, हम तो झोला भर के लाई नहीं। हाँ दीदी का आवत है, नहीं खर्चा करिए, नहीं मलकिन नहीं जनती नहीं है अब। कहाँ केतना देर लगावत है बड़की पतोहिया? अब कहीं दो चार घरे बुला ली गवैया है ना। अच्छा, अच्छा। हाँ, चल घर में बैठा जाए। हाँ, इतना दिन बाद भगवान देहे हैं। हाँ। चली देखी पहाटुआ के माई बोला ली, नहुक जब पहाटुआ भरा है ना, आए के पूरा रात भर नाचे रहन, गाए रहन, अबे तक हमरे दुआरे ना देखा पानी। चलती बतावत ही माई के ना। लावा जल्दी जल्दी बहार ले, कुल काम धंधा कइ ले। भाई उनकरे खियाँ बरही है, आ रहिन दीदी बोलावे, बहिन फिर ना आई जाई, जाई जल्दी से। कहो हे छोटका। हाँ दीदी। अबे तक तू का करती है? ये बहारत बटोरत हमके। बहारत बटोरत ना, कब से कह के गए रहन कि सब जने सबेरे से आ जा, तोरे सबके खियाँ जब परत तब तो हमका जाबे तुरंते बोला लावत जाबे। काव करे दीदी, बड़ा काम रहा। बड़ा काम रहा, हमरे खियाँ काम ना रहत का? तोरे काम में आग लगे जर जाए बहिए। काम रहा, माई काम करती हैं। जब तार बेटा को बड़ा आरन पूरी रतिया ही नाचरन पैंट पहन के तब ना आए। आइत रहू दीदी, हम का कइ ले तो चली तो लड़को कुल इधर उधर रोवत रहत हैं ना भाई, खाना पीना खातिर। जल्दी से आऊ। ठीक बा दीदी, बस ये थोड़ के बा बहार ले, जल्दी से आवत है। हाँ, हमसे तीन पाँच ज्यादा करे कोशिश ना करो, बता दे ना, ना तुम जान लो केहू दुआरे आउब ना आज के बाद। काहे गुस्सा ना हो दीदी, गुस्सा हो गुस्सा अब ना, 12 बज गए तक मेरे दुआरे केहू दिखाई ना पड़ा। बस, बस दीदी, फटाक से बहार ली, तुरंत आवत है मोर दीदी, तू चला। ठीक बा। हाँ, चला, आई गए। लावा जल्दी जल्दी बहार ले, वह देखा हम जानत रहे दीदी आज बिगड़ के गए, जौन एक डर रहा वही भा। बहार ले जल्दी चली जाई। केतना बात बोल दिही। ऐसे इतना ओझास होई के बा, आवे के मन ना कहत है। हम तो कहीं जाई, बलाए आई बेचारी का, अकेले काव जाई। देखता नद्दी गाड़े ने का काटू ना पाउते, नखियम कोचाई जाए, फुट फाड़िए अखियो। अच्छा। चली बलाए ली। कब ऐसा एक बार बरात रही, कच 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 करे रही, जाई ना हमार जी अब दुश्वार कइ देंगे। का हो पहाटुक मम्मी, ताला वाला मार के कहाँ के तैयारी बे? दीदी हो आए रहे, दीदी बोलावे बरहिम जाए खातिर, चली बहुत बेर होता है। हाँ बहिनी, हमरो खियाँ गए रही, पात नोचत रहे, गए करकराए लाग। बहुत छन छन ही यही बहिनी, हम तो ना जानत रहे इतना गुस्सा ही यही। माँ बुढ़िया कहे जा बहिनी आज पतोहू पात खोट के लावा, हमका सहिना बनाए खवाई दे, हमके जाई नोच लाई। बहिनी पहुँची एकदम जैसे झाड़ बांध के, हमसे बच के ना मारा मारी हो जाए। अरे हमरी भाई, हमरे खियाँ आ रहे कहीं पूरा दिन बिताई दे, पूरा रात बिताई दे। हाँ। पैंट पहिर के आ रहे, नाचत रहे। गजब बेइज्जती। जौन करे रही है, ओका ताना मार देइहैं। आय और का, इहो कहीं, कहीं लड़के बच्चे लिए का आऊ जिन। हाँ, बहिनी, बताओ, लड़के बच्चा हाँ तो लिया के न जाबे उनके घरे तो का करिहैं? हमरे घरे आवत ही तो पूरा टोलवा के लड़कवे बटोर के लइहैं। आई हमारी मैया, ऐसन तो ना चाही। चल, अब रोके हन तो का लइके चलबू, लड़के बच्चा रहै दे बहिनी हो, पता नहीं ना होए कुछ दे ले पाहुर पुरी तो। ई बतावा। हाँ। तब सोहर ओहर को याद के है कि नाय? बहिनी, मोरे सोहर त ना याद बा, तोहरे याद बा? हमरे एक ठी याद है, चलती उहे उल्टा पुल्टा के गाय देबे, कौन ओका पता चले, कौन हमरे के आवत ही, कुछ अक्का बाहर कैसे बैठी रहत ही कुर्सी पे। हाँ, चला ठीक बा, हम पुरवाई देब वही साथे संगे हाँ, लाग के। तू पुरवाऊ बस। तो असल बात ना, हम गाय ओय ना पाई, तो उतना घरे काजन काम में छुट्टी ना मिले, चला ठीक है ना, बरबराए लागे। हाँ, चला, चला, चला। भतीजवा त हमार गोर गोर बा, अउ हमार पतोहियो गोर के बा, ई करिया करिया होइ गया, का जनी दूसरे उसरे के त न होई। आ खेलाइ लेत ही होई, आज ना कुछ कहबै। अरे फुआ, तू आ गया? हाँ दुलहिन, हम बहुत देर भय आए। खुश रहा, खुश रहा। और भले बाटू ना? हाँ, भले ही। फुफ्फा भले हैं? हाँ, भले हैं। लड़के बच्चे को ना लाऊ? एक को ना लाए, 10-12 ठेन का लइके चली आपन। भले को फुआ जानती है, गर्मी में केहू के लड़के बच्चा लइके जा ना, तार फुफ्फा खेलइहैं आपन, चली जाब संझ वाले। और इतना ऊपर तोरे भैया घर बनवाए दे हैं ना, कि तहार लड़के काठे करिहैं, ढनगे हाथ गोड़ लइके। गजब बेइज्जती है। बहुत ऊपर बा, कौनो तरह चढ़े है। हाँ, हमरो सब थक जाइत है। उहे गए रहन गाँव बोलावे सबका जाना थू। हम जब सबके खियाँ परे ना, हम्मे यहीं सौकेरा बोलाए ही देंगे। हाँ। और हमरे खियाँ आवे खातिर सबके काम बाढ़ा बाटे। अब तक काहे बोलावा सब गाँवे हुए। केतना दिन बाद हमरे भतीजे के लड़किया भा। छोटकी पानी उनी दीस कि नाय? नाय बहनी, पानी उनी नाय देबे छोटकी। अब का अहीं आए बैठे खेलावे लागे, मर मिठाई अपन लाई यही, और कपड़ा उपड़ा बाटे, करधन आए, चुल्ला है, और आज त हम बढ़िया नेग पउबे करब खूब ओजनाई। अरे, तो भगवान ही जानता। हाँ, फुआ सही कहती है, तू कने दिन जाए, तू तो वैसे शराब दे दे, तू लूल लंगड़ हो जाती है। अब नाही, आज हम बढ़िया नेग लेब। अब वहाँ आई गई दू जनी। कहाँ गा अंसुआ भतीजवा हमार? पता नहीं, कहूँ छुछुआत हुई उनका। हाँ, बजारे भेजने पान लावे खातिर। देखा, लड्डू उड्डू मंगाई, देखा मिल जाए तो ठीक बाटे। हाँ, हाँ। और दू जनी आवत हैं, चला तबले गाना बजाना हो, तबले अंसुआ आ जाई लड्डू उड्डू लइके। हाँ। हाँ। आवा बहिनी, बहुत जल्दी चल परू। का बहिनी, चढ़त चढ़त इतना ऊपर हमार गोड़ पिराए लागल। हाँ, तोरे जवानी में बुढ़ाई आई गे बाटे। हम गा रहे तोहरे बड़कने कमरा में हेरे, बरामदा में हेरे, तोहरे कमरा में कहे छोटकने हेरे। अरे बहिनी, उ घर में इतना अन्हियार रहत ना, हमका चारों ओर ये भूत देखाथिन, तबे हम हुआँ ना बैठी। हम कहेन छता फैल बाटे, हवा ओवा लागत, यही सब सिस्टम होइ जाए। हाँ, उतना दूर से चढ़ा चढ़ा से गोड़ पिराए लगे, पर जी अरे चाची, भले बाटू? हाँ, हम भले ही। कब आऊ है तू? हम तो तोका देखबे न भए। अरे, हम कब्बे आए, जब तोहरे पूड़िया छनत रही, तब्बे आए हैं। अच्छा। वही नीचे बैठी रही, देखे हैं। ये तो हइये हैं गाँव। भले हो भौजी? हाँ, हम भले ही बहिनी। तू भले हऊ? हाँ, हम भले। भैया कैसे हैं? सब भले हैं। चला, भले रहे के चाही। नंदोई कैसे हैं? हाँ, हाँ, भले ही दुलहिन। कब आऊ बुआ तू? हमार बहिन बहुत दोपहर वही तो आए हैं, तब से बैठी है, आपन खिलावत है, आपन लड़का ऐसे। नेक चाल लेक मारा बैठी है का? अरे, उहे समझे, तब सोहर ओहर काठी फनावा। गावा हो। हम कहे, "दीदी, गावा, तू ही गावा, हमरे उतना आवत।" हाँ, जब हम तोरे सबके खिया जाइत ना, हमका आगे कइ देबू, हमरे खिया आगे तोरे सबके मुँहे जर के बाटे, आग लग गए। बुआ, बुआ कह दे, बुआ गावा। फुआ फनावा, एको तहीं फनावा, इनके सब ना लोदर नहीं, लोदर खाली खाई जाना थी के थरिया। हम तो भैया सोहर न गावे, बुआ हरियर खाए बरे आए। एकाठी सोहरो गा दे, तू मिलबे करे। हाँ। आ देख दुलहिनिया, बहुत दिन होइ गए गाय, कहूँ अटक उटक जाई तो। अच्छा। कौनो दिक्कत नहीं ना। ससुरे से रूठली तिरियावा हो नैहरे, कैसी धारई हो नैहरे, धारई हो, हो मोरी मैया, आजु रैनी बसै देतिउ हो भोरे हे, चली जाबै हो भोरे हे, चली जाबै हो। हो मोरी बेटी, कवन संकट तोहरे जियरा होत घरा से निकारी, होत घरा से निकारी। हो मोरी मैया, सासु मोरी कहली बझिनिया हो ननदा निरबासिनी हो मैया, जेकर आही बारे से बियाहिया हो घरा से निकारई हो होरिला के कारण हो बबूला के कारण हो। वैसा सुआई देवता मनन के, वैसा सुआई देवता मनन के। जब पियरी के अवली बहार, सजन तनी हट जाना। जब पियरी के अवली बहार, सजन तनी हट जाना। हट जाना, हट जाना, हट जाना, हट जाना। ओए जेठनी आई पिपली पिसावे, ओए जेठनी आई पिपली पिसावे। जब कंगन के अवली बहार, सजन तनी हट जाना। जब नींद सताए मेरे यार, पलंग पर सो जाना। जब नींद सताए मेरे यार, पलंग पर सो जाना। सो जाना, सो जाना। सो जाना, सो जाना। ओई ननदी आई कजला रोचावै, ओई ननदी आई कजला रोचावै। ओई ननदी आई कजरा रचन को, ननदी आई कजरा रचन को। जब हरवा के अवली बहार, सजन तनी हटि जाना। जब हरवा के आई बहार, सजन तनी हट जाना। लालन हुए अड़ूबड़ में बड़े, गड़ूबड़ में खुशी के दिन आया है। लालन हुए अड़बड़ में बड़े, गड़बड़ में खुशी के दिन आया है। जैसे तू आया लालन दर्द दई के, वैसे तू जी। ए छोटका, एक ठे तू गावा, फिर खतम करा, जानती है? का हम गाय ना पाए। हाँ, गाय ना पाई, तोर खें जाई तो गाई तब ना। गावा एक ठे, जानू कि ना? हे, तोहू गावा, लपेटू क माई। गावा बहिनी, गावा ना। मजा नहीं आ रहा है। सब गावा। हाँ, गावा गावा खाली करबू ना, क्यों उठावा, अरे क्यों? बहिनी, तुहिन गाओ, तू काहे ना बैठी आई है, शकल देखे आया का? हमरे फुआ जब से आए तब बस गावत यहाँ। हम तो जब से आए तब कौनो एहसान ना करती है ता फुआ, उतना लइके जाइए झोला भर के। भतीजवा ना आए, पान उन तो देखाबै ना किन, गावत है, इतना गावे टाइम सिर्फ गाय दे बहिनी, गाय दे। जैसे एक बीरे खात रहे, एक बीरे चोरावत रहे। अरे तब जात ऐसे काहे बहिनी, लावा खाई। ओकरे बाद हे लावा बहिनी, एक बीरे लेते जाइए। अबे जाए लगबू तब सबका पान देबे, ऐसे ना बोलत जा, पहले गउबू कि अउते मन तो सबका पनवे चाहे। अरे कुछ खवाबू तब गटई चले। हम कढ़ाओ दे तोर से पुरवाऊ, एक सही से सोहरो त कम से कम होइ जाए। हाँ, सही बा, गावा। हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं, हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं। हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं, हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं। मैं हूँ लंबी बलम मोरा छोटा, मैं हूँ लंबी बलम मोरा छोटा, हमारी जान लड़िका सब बउना होइहैं, हमारी जान लड़िका सब बउना होइहैं। हमारी जान लड़िका सब बउना होइहैं, हमारी जान लड़िका सब बउना होइहैं। हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं, हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं। हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं, हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं। मैं हूँ पढ़ी बलम मोरा अनपढ़, मैं हूँ पढ़ी बलम मोरा अनपढ़, हमारी जान लड़िकउ सब गोबर होइहैं, हमारी जान लड़िकउ सब गोबर होइहैं। हमारी जान लड़िका सब गोबर होइहैं, हमारी जान लड़िका सब गोबर होइहैं। हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं, हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं। हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं, हमारी जान निमिया सब पतझड़ होइहैं। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। हम तो कहन जा पढ़ लिखि आवा, हम तो कहन जा पढ़ लिखि आवा, फारि आए कापी किताब हो, बलम चित से उतरि गए। फारि आए कापी किताब हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। हम तो कहन जा खेत गोड़ियावा, हम तो कहन जा खेत गोड़ियावा, गोड़ियाए अंगना ओसार हो, बलम चित से उतरि गए। गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। बहिनी तोर सब बैठा, हम जाई तनी देखे अंशु आइन कि ना अबे। जा देख आओ बहिनी। हाँ बहिनी, रुक जा, बिदैये तहार करती, पूछे लड्डू उड्डू लइके आइन कि ना, हमार बहुत बेइज्जती होई चाहे। जा जल्दी बोलावा और देख ले भतीजवा के जाई। बतावा बहिनी, ऐसे केहू करत है? एकदम बलवा के पहले गवाए वाली है, फिर ओकरे बाद कहीं जाई देखी लड्डू ये लइके आए ना। हे जानता है? हाँ, चल बतावा। के हुआँ केहू से बताया ना कि बैंक में आग लग रही, पैसा वैसा मिठाई उठाई कुछ ना मिला। तब का बतउबे? पहले चल के नहीं नचवा लिया जाए, फिर बता दो जब मिला ना है। चलो ठीक है। ले फुआ, तोर भतीज आइ गे बाप, जितना लेक होए, उन्हीं से ले। खुश रहा, खुश रहा। सब जने जितना लेना, सब जने पाए लगी। चला, पहिले खड़ी होके दाई। हे, पहिले सब जनी खड़ी होके दाई नाचा। भतीजवा, हमार विदाई करे, हम जाई घरे। तोहार फूफा आशा रखत हुई। अरे बुआ, काहे परेशान है? तोका ले जा, तोरे घर तक का पहुँचा के आऊ, काहे टेंशन लेती है? देखा दिया, तोरे भतीज भा बाटा, एक खुशी में तोका नाचे गावे चाहिए, तो घरे जाती है। हे फुआ, हे फुआ, एक दाई नाच दे फुआ, एक दाई नाच दे। हाँ फुआ। फूफा लगता है ये कहा। अरे लखाई तक दाई नाच दे तू। अब 10-12 ठी लड़कियाँ छोड़े, एक ठे 15 दिन के भाया है। एक दाई नाच दे, फिर जा आराम से। अब का बताई? एक दाई नाच दे। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। हम तो कहन जा खेत गोड़ियावा, हम तो कहन जा खेत गोड़ियावा, गोड़ियाए अंगना ओसार हो, बलम चित से उतरि गए। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरि गए। हे, पाटुक माई, अब एक तू गाना गावा निक के। ए दुल्हनिया, ई हमार भतीजवा जब छोट के रहा इतना बड़ा, तब हम देखे रहे हैं, अब इतना बड़ा होइ गए। ए बहिनी, चला लड्डू उड्डू दे जाई घरे अपने। नंगई घूमत रहेन हैं। अरे इनका नहवाई धोवाई, नंगई घूमत चड्डियो पहिराई दी। हाँ फुआ, सही कहती, अब ना रहा है, वहीं आऊ तो आइए ना। भौजी, हमें नेक चार दे, हम चली, बढ़िया बढ़िया चीज दुइये कानों में के दे भौजी। हे फुआ, बताई, बात ऐसे हो ना, ये गा रहिन बजरिया छोटकऊ, लेकिन ना बैंकिया में आग लाग गई बा। हाँ बुआ, सही कहती हैं, सही कहती हैं। अरे भतीजवा, हमें ये दे दे अपन दुल्हनिया के। का पूछा अरे तू बुआ, उतार ना ले एक बार उतार दे। अरे हे, नहीं, कुछ ना। आज ने का पूछा? नहीं, हम लेबै का, हाँ, हम बुआ, जा तू। के आए नहीं, झोला मार मिठाई लेके। हे दीदी, कह रहे अरे जाए दे बुआ, ले जाए दे। नहीं ले जाबै हम। हे भौजी, ये दे दे कनवा के। का पूछा तू, उतार ना पावत इतना दूर। नहीं, हे फुआ, नहीं, हे फुआ। अरे फुआ, एक बार मरे आई, आई। वाह, देखा, जा बुआ, सब उतार लेती है, का पहले चार आदमी कहिए तो। हम आज लेबै, आज हमार पा दिया। अच्छा, अच्छा, बुआ, जा फिर। खाई ना, 500 देखे दुल्हनिया। आई, कनवा ना नोचे जाऊ हमार। आई। अब का हो, जा। अब जात या ना पा लागे। खुश रह, खुश जा रह। बुआ, पा लागे। नमस्ते। हाँ, जा बुआ, जा आराम से, मजे से इतना लालची बाटी तार फुआ ना। तो जैसे मनई साथे ऐसे चाहबे करी। मिठाई ना जुहान, एक ठे मिठाई दे, हमेशा के खियाई झोला कहाँ बजाती है, बे नाचा एक दाही। नाचब ना गाओ, बहुत देर तक। ले जा कह दे। पकड़ा दे बहिनी, चली घरे, बड़ी लालची है। दी है ना। पकड़ा अपन लड़के बच्चे, हमसे जाई ले जा, सुतावा ठंडा ले जा अपन हुई। और जौन मिठाई मंगाऊ ना, ठूस लू। अपन हे बहिनी, देखा नाराज हो के हमरे दुआरे से ना जा, जब बैंक में आग लग गई बहिनी, तबे लड्डू उड्डू ना मिल पाए। दुआरे बहुत तेज चिल्लानी। अरे भैया, रुक जा, जा भैया, तोर सब जो है ना, पूरे नहवाए देबे पैसों से। ई का की भौजी, गुड़े फोड़ दे हो, तू खा पी ले हो तो चला जाते हो सब, भाग अरे जाते हो। हाँ, वो तनी गुड़ बचा बा, उहे पे दुल्हनिया के देख बाटे, तो हाँ पगला गया हाँ। अब रिसिया रिसिया चला गए, तोरे के दोबारा आई हो सब। का करी जब भगवान हमरे ना दे हैं, तो हूँ तो करे लावे लाया ना है। अब जब बैंकिया में आगी लाग रही, कहाँ पैसो निकाल हाँ, हमार मंगलसूत्र लेके चली गई, हमार काने मर के ले चली गई, भाई कमाई ले गया तोरे फुआ। जाए दे। लड्डू 1 किलो ला बंटवा देब गाँव में, चला। हाँ, जाए दे, फिर कमा, फिर ले देबे हम। चला।